तो बड़की जिज्जी जवन खर्राटा क नींदी मार के सुतती हईनी। अकठी इनका बुढ़ंची बाटे जौन, बुढ़ंचियो देखत बाटू बहिनी लोगन, बगर खटिया मचिया के, चाहे जहाँ जगह पावे ले घुसुरी जाले, सुति जाले, ओके बुढ़िया के किरवो बिच्छी नाई पूछत कि डसी ले बुढ़िया चली बसे। अगर बहिनी लोगन अब्बे बुढ़िया जहाँ जान जाई ने, त जवन उधरी आई जाई लगी गरियावे। बड़की जिज्जी, बड़की जिज्जी हो, ये बड़की जिज्जी, बड़की जिज्जी। अरे मोरी दादा रे दादा, कहाँ सांप फुनकारत बाय? कहीं मोरी खटिया करिया बगलवा त नाई सफवा बाटे? अरे हमार बड़की जिज्जी, कौनो सांप अब नाई बाटे, हम ललका, ललका हई। हे बहिनी ललका, आधी रतिया क हमरे घरवा का करे आइल बाटू? जब हमार बूढ़ा जान जइहैं ने, त एक्को जान लिया, तोहर नत्तर नाई छोड़िहैं, कुछ नत्तर बिगाड़ी नहीं है तोहरे। मोटकी, ई देखा भतार काटी, नहीं तई जवन बाटिन कमीनाई बाटिन, सुतलहो में फैहाइन वही ललकी दखिनहिया के लइके। सन्न मार के मोटकनौ सुत्ते ने, एक जबानी नहीं उभारे एकरे आगे, नहीं त जान लिया, ये लपी चुआई दे, बंद हो जाई मुँह बोलती है कुल। अरे मोरी मैया रे मैया, देखत ही रे ललकी, तनको खुर्र फुर्र करल हमरे बुढ़िया के तुरंते निदिया खुलि जाले। हाँ हो हमार बड़की जिज्जी, लेकिन त भला भयल, भला भयल, बहुत बढ़िया भयल, बुढ़िया सोचले कि नींद में बड़की जिज्जी फैहाती हईनी। का रे ललकी, ते एतनी बेर के का करे मोरे घर आइली? कौन तोके काम में आए परल एतनी बेर के? अरे हमार बड़की जिज्जी, नाई देखती बाटू, एतना हवैया चलती बाटे, आ एतनी बेर जानती हऊ हमार बड़की जिज्जी, जमुनिया अमवा कुली पाकी पाकी चुअती बाए। हाँ रे ललकी, सहिया कहती बाटी, चलो झौलिया लइके जमुनिया बीनी लावल जाई। चल ले, चल ले ललकी, चलो। आ एतनी बेर जान के बुढ़ावा का खूब फरेनवा फरल बा, हमहू देख ली एक दिन, लेकिन त हमरे जरे की चाहे होशिया नहीं आयल कि कब बीन के ले आई। अरे हमार बड़की जिज्जी, पता न कान कहिया तू देख ले होबू, अबहिन हमार कल्हिया निगाह पहुँचल, जवन झप्पा बाय झप्पा, लरछा लरछा, एकदम करिया रिट्ठ भइल बा जमुनिया के पेड़वा। पाकी के जमुनिया। यही के नाते हो हमार बड़की जिज्जी तुहर बलाए के लिए अइली है कि बड़की जिज्जी के अपने लियाए चल, हमार बड़की ओ जिज्जी थोड़ी जमुनिया बीन लइहैं। आ हमार बड़की जिज्जी के पेटवा हरदम गज्जा मज्जा रहल, ओकर सिरका बनाए के धइ लिए हो हमार बड़की जिज्जी। ओकर सिरका जब बनाए के धइ देबू जमुनिया का बड़ा फायदेमंद रहला। दुई ढक्का सिरका अंदर, कुल गैस बाहर आई जाला। एकदम से पेट खातिर एतना फायदेमंद गैस खातिर रहल हमार बड़की जिज्जी, वैसन दवाई का काम करी जितना सिरकवा काम करेले जमुनिया के। हे बहिनी ललका, तब चलल जाए, अपने बूढ़ा से बताई देई का, एकरे खातिर थोड़ी ना हमार बूढ़ा बोलिहैं। नहीं तो हमरे बूढ़ा के निदिया खुली तो हमार बूढ़ा खोजिहैं, हमार बूढ़ा इहे सोचिहैं लगत बा मोटकनवा लगत कौनो दूसरे मर्द उर्द के लेके भागी गईली। नाही हो हमार बड़की जिज्जी, बूढ़ा के न जगावा, नहीं त इहे कहिहैं कि ललकिया हमरे पतोही के बिगाड़ी नवती बा रात बिरात इधर उधर लई जाई के। देखी बहिनी लोगन, बूढ़ा के सासू आवती जाती बा कि नाही आवती जाती बा। ई ललका बहिनी, नाही सासू आवती जाती बा बूढ़ा के, लगत बहुत गहरी नींद में सुतल हैं। चला आपन काम कइके चली आवल जाई। अरे ललकी, बत्तिया लिहे बाटी, नहीं त कैसे लौकी जमुनिया? चला तू न हमार बड़की जिज्जी, का चाहत हो, बूढ़ा जागी जाए तब चलबू? कुल व्यवस्था हम कइके आयल बाटी, व्यवस्था टाइट बाय। तहा लोगन भैया सब जने इंतजार करया, हम गईली आ झट गईली पट्ट जामुन लेके अइली है, आ तहा लोगन के चिखाइब खियाइब हम। ऐसा ना बड़ा हमार पेटवा नाई बाटे कि हम अकेला खाए के हजम कर नाइबे। हाँ बहिनी बाबू लोगन, वो खासकर चोरी के चीज अकेला नाई खाए के चाही, सबके दीदी बहिनिन के खियावे के चाही, ताकि सबके ऊपर चोरी के पाप चढ़े, हमने दुल्हन के ऊपर न चोरी के पाप रही जाए, तहन लोगन मुँह बाए रहे। का री ललकी भतार काटी, नहीं ते घड़िया टाइमिया नाई देखे रहली कै बजत बा। ई तो अवती अवती हले सबेर होइ गेल, सब कै मुँह लौके लगल, एकदम से उजियार होइ गयल। नाही हो हमार बड़की जीजी, हमरे घरा घड़ी घोड़ा थोड़ी नहीं बाटे, केथुआ में देखी त घड़ी घोड़ा। अन्हियार लागत रहल त हम सोची अबहिन अन्हियार बा, बड़की जीजी के लेके निकरी परी जमुनिया बीने। और त और हो हमार बड़की जीजी, हमें ती बुझात बाय कि बुढ़ावा खटिया डार के ही जमुनिया के तरह देखती बाटू सुतत बाय। ए बहिनी ललका, हम तो आपन 9 2 11 होत बाटी पतली गली पकड़ के, हम तो नाई देखा यहाँ रहब, नहीं ती आई दखिनहिया बुढ़वा मिलके दुनो उ कुटाई कइ दिए, नहीं उठ बैठ नाई पाइबे। आ हमारे बूढ़ा ते जनती बाटी ललकी। देखा ललका बहिनी, हमरे घरे नाई केहू बाटे खाना पीना बनावे वाला, खियावे वाला, हमरे बूढ़ा का सेवा सत्कार करे वाला, और हमें जामुन के चक्कर में नहीं अपने नाई कुटाबे। हम ललका बहिनी जनती बाटू, यही अपने जिभिया खातिर हम केतना केतना दवाई करवा नौली है कंट्रोल में लेवे खातिर। हमार जिभिया कंट्रोल होई गई बाटे, हम नाई इतना अपन जिभिया के दौड़ाइबे फिर से। नहीं तो हलो लोगन दीदी बहिनी लोगन जानती बाटू, जहाँ देखी कौनो चीजिया हमार जिभिया लुप लुप निकरी निकरी वही समनवा पे भागे। बहुत दवाई करवउली, अब ठीक होई गेलू हमार दिक्कती। अरे हमार बड़की जीजी भागा तू नहीं, हमार बड़की जीजी भागा नहीं, दे पेड़वा पे निहारी ला हमार बड़की जीजी। देखा एकदम से का बतइबे करी हमार बड़की जीजी, देख ले दे ताक ले हो। अबहिन हमार बड़की जीजी बुढ़वा बाहर भीतर होवे गयल होई, तबलिक हमार बड़की जीजी अपन काम कई लेवल जाई। काहे इतना डरपोकनी भइली बाटू, इतना डराती बाटू? तोहरी अंदरवा त हमार बड़की जीजी इतनी हिम्मत रहली, तोहर हिम्मतिया कुल कहाँ हेराई गईली? इतना डरपोक काहे बन गईलू हमार बड़की जीजी, इतनी हट्टी कट्टी देहिया लइके? ए हमार बड़की जीजी, एक दाई, एक दाई, एक दाई हो हमार बड़की जीजी, तोहरे झिनको पापा कसम बाटे, एक दाई पेड़वा ताक लिया तब जाया हमार बड़की जीजी, चाहे तोरिया चाहे जिन तोरिया, एक दाई ताक लिया। ई नाई निकलू भतार काटी, नानी आजी काकी मौसी लइके हमरे झिनकुआ का पापा तू कसम देवे भर के भइल बाटू, जे हमार जान से प्रिय बाटे। कसम नाई दे तू नानी तो पेड़वा तर नाई ताकी त हमें। लेवा अच्छा एक दाई ताक ली एक झलकी। गिर जो, गिर जो, गिर जो जमुनिया, गिर जो, हमरे मुँह में गिर जो, हमरे मुँह में, हम बाई के खड़ा बाटी। अरे ललकी, अरे राम रे राम, केतना नीक लागत है जमुनिया। अरे ललकी, हम बगर आज तोरे लिहे जाब नाई हमें। हम जानत रहनी बहिनी लोगन, बड़की जीजी एक दाई जमुनिया के देख लिहे त डोल के जइहैं नाई, चाहे जवन होई जाई। लेकिन त का बताई बहिनी लोगन, सहिए बात बा, हमरो डोली के नाई जाए के मन कहत रहल देखले के बाद। अब हमसे लड़ाला नयनवा हो, तनी काला काला जमुनिया हो। अब हमसे लड़ाला नयनवा हो, तनी काला काला जमुनिया हो। मुँह में खाब हम एक बार, ताकब निहारब हजार बार हो, काला काला जमुनिया हो। का हो हमार बड़की जीजी, का एकदम से गावती बजावती बाटू? कवने शुभ इंतजार करती बाटू, कवन शुभ घड़ी के? अब हमार बड़की जीजी चढ़ के जमुनिया हिलावा जल्दी जल्दी झकझोरी के, हम बीन लेई नीचवा से हाली हाली। हे ललकी हे, सही बताई, हम चढ़ के देख हिलाए देत, लेकिन देहिया के देख भारू होई गेल बाटी, आ त हल्लुक पातर देह लइके तै चढ़ू हिलाओ। हाँ, हाँ, ललकी, जोर लगाई के, जोर लगाई के चलो। खटिया लगाई देली, यही नाते खटिया पर के चढ़ के चलो, हाय, हाय, चढ़ी जो। का करी हो हमार बड़की जीजी, गोड़वा फिसलत बाटे खटिया पर की, पेड़वा पर की फिसलत रहो, खटिया पर की। लगे हमार बड़की जीजी लागत बा, लागत बा, चढ़ी जाबे खटिया पर की। रुक जा हमार नानी लोगन, पहुँच परलू, पहुँच परलू। तोहरे लोगन के मारे नानी लोगन हम रात बिरात ये सिवनवा में सुतिली अपने बुढ़िया के छोड़ के घर दुआर। आ तवन अब तोहर लोगन दिन दहाड़वा आए गइलू चोरी करे। अरे मोरी बड़की जीजी, अब का होई? अरे हमार बड़की जीजी, अब वही लठिया से बुढ़वा खोदी पेड़वा पे चढ़ी जाबे तो। ए ललकी, ओई पेड़वा चढ़ जाबी, बचल रहबी, आ हम भाग जात बाटी छोड़ के, आ नहीं जान लिए बुढ़वा चढ़ी नाई पाई पेड़वा पे, नहीं ते बने पटक के बड़ी मारी मारी। कहो हमार नानी लोगन, तोहर लोगन के डरिया नाई लगत? अपने दुल्हा के समझले रहलू पेड़वा बाटे, बाप का बपंसी समझले रहलू। का भयल बाबा? कौनो आई नहीं का पेड़वा तरा? कौनो तह पे नहीं बतियावती बाटी? रुकल रहा बाबा हमार, तोहसे नाई ठिकात बा, हम आवत बाटी। के बा बड़े अपने आप के धन्ना सेठ का नानी समझती बाय? अरे हमार बड़की जीजी, अब तो दखिनहिया करौछी हो आवती बाटे। घेरले रहे हमार बाबा, घेरले रहे, उधरिया से भागा नहीं दिया, इधरिया से हम घेरत बाटी। ढेर है नी नानी, ढेर है। हे देख लिया, हमारे खटिया, हमारे पेड़ लगाए के चढ़ती बाटी नानी जामुन ही तोरे, इतनी देरी नाई लागती बा। हे दखिनहिया, हे देख भाई, चोरी देख नाई करे आला नी है, तोरे सामान पे हिम्मत नाई बाटे हमरे चोरी करे के। का करी, ये ललकी के चढ़ौले में परी गयल रहनी है। अ त का भया दखिनहिया, एतना सेत का देश का तोरे फारल बाटे, आ तनी हमने जमुनिया तोड़ के उठाइए ले जात, का हो जाई, तोर कतना घाटा आई जाई। ए हमार बड़की जीजी, पहिले तू ई बतावा, कौनो आपन तिरुई धरे बाटू हमरे हाथे पे कि हमरे सामाने के छुअबू तू? कौनो चीज धइले बाटू अपने होश में, धा बताए दे हमें। ए हमार दखिनहो जीजी, खाए पिए खातिर थोड़ी नहीं आने आला नहीं है। ए हमार दखिनहो जीजी, जानत हो बड़की जीजी के पेटवा हरदम गज्ज मज्ज चलाला, थोड़ी हमरो पेटवा नाई सही रहला, सिरका बनावे खातिर नहीं आला नहीं हो हमारे दखिनहो जीजी। तोन्हने के हम तब भला मनई जानित, जब तोन्हने हमरे बुढ़वा से चाहे हमसे मांग के हमरे पेड़े पे हाथ लगवले होता। इहे मोटकी भैंसिया, इहे मोटकी भैंसिया, एकदम से बहा फट्टी होई गइली बा, बहा पार होई गइली बा। एन्हने के केहू के लजिया डेरिया नाई रह गइली बा, ना सास के, ना ससुर के, ना नैहरे के, ना ससुरे के। हे, हे दखिनहो जीजी हे, बहुत ढेर बोली भइलू। तनी अब अपने जबनिया में कंट्रोल करा, अपने जबनिया के में लगाम लगाए के कासी लियाव के। नहीं त अब्बे दुनहुन उठाइ के पटकब न, चार पाँच ठी दखिनहिया होइ जाबी, सकलिया नाई पहचान में आई। हे देख ला बहिनी लोगन, चोरी ऊपर से सीना जोरी। हे देख ला चोट्टी नियन के केतना चप्पर के दीदा रहइले, कुछ चोरियो करेनी आ झगड़ो लड़ाई करे खातिर तैयार होइ जाई। इन्हन के ऐसे डरिया लजिया नाई लागती। अरे, एन्हनेन के काथुआ का लाज डर, आ लाज डर रहत त कुल एन्हने चोरी करे अवतिन, एतनी बड़ी देहिया लै लै, अपने देहिया की इज्जत नाई कुल जगावतिन। ढेर बोलबे बुढ़वा, ढेर बोलबे, अब्बा त यही उठाई के पटक के देबो, लाई बीतबो रे बुढ़वा तोके, दहानी नहीं बो। चलू तनी ललकी, चलू हमरे बुढ़वा के छुई के देखा, छुई के देखा, नहीं आज हाथ गोड़ तोड़ के हाथे में धई देनो त कहली का। कहाँ करौछी दखिनहिया, चलू तनकी लगा ललकी के, चलू, अब्बा ने उठाई के पटकी देहनो छितराई गईली त कहली का, देहिए चरमराई जाई कदाई के उठाई के पटका लिए में। अरे हमार बच्चा दखिनहा, लई जाए दे, ने नंगिन है नंगिन, केहू के लाजी डेरी नाई बाटे। अब्बे हमने से कुल मारी झगड़ा करिहैं। एतनी बेर जनती बाटी एन्हन के चार गुना जांगर आयल बा, एनकर ओनकर चोराई के खाइले पियले बाटिनी। तोहरे कहले त बुढ़ऊ तोड़ लिए बाटिन, लेकिन त हम हिल्ला नाई देब, हिल्ला नाई देब एन्हन के। हमार करेजा फाटत बा बुढ़ऊ, एन्हने हमार देखत बाटे, एक एक झौली लइके जाती बाटिन, एक एक पौआ सर पसर के बात रहत, कौनो बाती नाई रहती। जाए द हमार बच्चा, जाए द्या, अगली दाई से हम टाइट व्यवस्था करब। यहाँ लोगन यहाँ ले झिरकी नाई पइहैं, झिरखिरी नाई देखाई पइहैं। देखलू बहिनी लोगन, वह तो देखा कैसी आई निनिया गरगरात एकदम हमरे करेजा पे सवार हुआ है। देख ला, इनके डेरी लाजी नाई लगती रहली है। मने आलन जमुनिया तोरे के इनका जान मारे आयल रहनी है। हाँ दोस्तों, आज का कार्टून कॉमेडी वीडियो यहीं तक था। आगे का कार्टून कॉमेडी वीडियो देखने के लिए हमारे चैनल को सब्सक्राइब करिए। हमारे चैनल का नाम है दीदी कार्टून ऑफिसर। और हाँ दोस्तों, हमारी वीडियो को ज़्यादा से ज़्यादा शेयर करें, लाइक करें, बेल आइकन को दबाना मत भूलिएगा, सब्सक्राइब करना तो बिल्कुल मत भूलिएगा। और हमारी कार्टून कॉमेडी वीडियो देखने के लिए आप सभी को धन्यवाद।